मगर वहीं उसका भाई मिला। आओ भैया अनुपम जी, झाँको। बहुत खतरनाक। अरे पनिया ले आओ। तो ये माइक संभालने से पहले पहला निवेदन आ गया है। अवधी की एक कविता है जिसके लिए भाई श्रवण कुमार त्रिपाठी जी ने हमसे आग्रह किया है। ये तो आयोजक हैं, इनका कोई भी आदेश सर्वमान्य है। बात तो आपकी भी सुनी जाएगी, सबकी सुनी जाएगी, इसमें संदेह नहीं है। सबसे पहले तो धन्यवाद हमारे संचालक जी को। संचालक द्वय यहाँ मंच पर हमारे नीरज नालायक जी हैं, जो सुविख्यात संचालक हैं श्रावस्ती के, और दूसरी तरफ हमारे जो है परीक्षित जी, पराक्षित कहिए तो ठीक रहेगा। ऐसा वो कह रहे थे, मैं नहीं कह रहा हूँ कि गांव में इनका प्रतिष्ठित नाम जो है वही है। संचालक बड़ी दुविधा में होते हैं बार बार। अभी जब यहाँ खड़े थे तब ये जो नौकर शब्द का उच्चारण कर रहे थे तो ऐसे पीछे सभी कवियों की ओर इशारा कर दिया। तो ये बात सबसे ज्यादा खटकी वीर रस के हमारे कवि जो है दादाजी बैठे हुए हैं, सैनिक जी, वो मंच पर आए और उन्होंने इनकी तरफ इशारा करके पूरा नेता वाली पंक्ति सुना दी। तो वो कह सब इनके विषय में रहे थे, इन्हीं से वाह करवा रहे थे। ये भी अपने आप में बहुत बड़ी दुविधा की चीज होती है। मैं चूंकि अवधी में दो चार लोग रहे जिनको मैं बहुत आदर के साथ जो है याद करता हूँ, आधुनिक अवधी कविता में जिन्होंने बहुत अच्छा काम किया, हाहाकारी जी, उनकी दो पंक्तियों से अपनी बात शुरू करूंगा कि हमरे हाथ में गेंद नहीं है, नहीं क्रिकेट के बल्ला। जहाँ पर आजकल ताली बाजत है, हमरे हाथ में गेंद नहीं है, नहीं क्रिकेट के बल्ला, पर संचालक जी चाह रहे कि मच जावे हू हल्ला। संचालक जी चाह रहे कि मच जावे हू हल्ला, तो हमका है विश्वास कि सब जन धैर्य पूर्वक सुनिहो और भाव सुमन जौन मन मा उपजी, वह का सब जन गुनिहो। तो देखो, धूप कला के प्रांगण में यहाँ लाग न पावे धक्का, और सब जन ताली दान करो तो अनुपम मारे छक्का। वाह! देखो, ऐसा है, हंसते रहिए, लेकिन अभी जो ये बरगला रहे थे आपको कि हंसना स्वास्थ्य के लिए लाभदायक है, बिल्कुल सही नहीं, सही नहीं है। क्योंकि अगर हंसना स्वास्थ्य के लिए लाभदायक होता तो नीलगाय कहीं हंसती हैं, बंदर कहीं हंसते हैं, वो कहीं बीमार हैं? आप हंसते हो, आप ही बीमार हो। हंसना इसलिए नहीं आवश्यक है कि वो स्वास्थ्य के लिए अच्छा है। फिर वही हाहाकारी जी ने कहा कि जे हंस के फांसी के फंदा चूमी, इनके का साथ सैनिक लोग, सेनानी, जे हंस के फांसी के फंदा चूमिन, उनके हित मा मुस्कान भरो। जस उनकी आँखिन मा सपन रहा, वैसे ही हिंदुस्तान। जस उनकी आँखिन मा सपन रहा, वैसे ही हिंदुस्तान करो। जो हा हा हू हू मा समय कटा, जो हा हा हू हू मा समय कटा, तो बहु अनर्थ होइ जइहैं। जो अमर शहीदन का भूल गयो बलिदान व्यर्थ होइ जइहैं। जो अमर शहीदन का भूल गयो, एक बार पीछे से ताली बजा दीजिए, अच्छा लगेगा। गमले की तरह बैठेंगे, अच्छा लगेगा नहीं, मुझे लगता है। थोड़ा अपने होने का अगर आप परिचय देते रहिए तो मुझे लगता है कि बहुत बता रहे हैं ना। इसके साथ एक बात और बताते हैं, ये तो हम कहें कि आप हंसना नहीं चाहिए या नहीं चाहिए या चाहिए नहीं चाहिए, ये समस्या की बात है। अगली बात ये देखिए, देखिए, मैं यहाँ सबसे छोटा हूँ, शिल्प में भी मैं सबसे छोटा हूँ और आयु में ही संभवतः मैं सबसे छोटा हूँ। ये अलग बात है कि मैं कवि बिल्कुल नहीं हूँ। यहाँ जितने लोग बैठे हैं, नीरज भैया हैं, हमारे दादा जो है सैनिक जी हैं और इधर आपके परीक्षित जी हैं, इसमें अकेला जी, सब जबरदस्त, सब जबरदस्त है, इसमें डाउट नहीं है। मैं राजनीति विज्ञान का विद्यार्थी हूँ, इत्तफाकन प्रोफेसर भी हूँ, तो इसलिए कविता कभी कभी मन की जो है अपनी आकांक्षा पूरी करने के लिए लिखता हूँ। कविता मेरी जीविका नहीं, मेरा जीवन। जीविका दूसरी तरफ से चलती है, इसको जीवन की तरह जीता रहता हूँ, इसलिए थोड़ा बहुत कभी कभी लिखने का प्रयास करता हूँ। नेतन के बाद बहुत है। एक रसगुल्ला फिर पाई गए हो, खाई ले। देखो, उज्जर कुर्ता करिया ईमान, अस है हमरे पूजक प्रधान। उज्जर कुर्ता करिया ईमान, अस है हमरे मौजक प्रधान। छह बार फेल जे 10th भए, वह मेंबर पार्लियामेंट भए। छह बार फेल जे 10th भए, वह मेंबर पार्लियामेंट भए। जे नाई है कौनो लायक जी, परगना के वही विधायक जी। जे नाई है कौनो लायक जी, परगना के वही विधायक जी। और जे बलाइन है, पढ़ पोथी स्नातक कइके बेरोजगार है सायक जी। वाह! पढ़ पोथी स्नातक कइके बेरोजगार है सायक जी, बेरोजगार है सायक। तो अब देखो, ऐसा है कि कवि अगर कोई होए और ज्वलंत मुद्दा पर बात न करे तो हमें लागत है सब बेकार हुई जी। हमारे, मैं आपको परिचय दूं अपना थोड़ा सा, उसमें मुझे ज़रूरी है कि दें कि मैं वाहिद अली वाहिद का शिष्य हूँ और आजकल तुलसी पे बड़ी उछाली जा रही है कीचड़। तुलसी क्या है, ये वाहिद अली वाहिद ने एक छंद में लिखा। उनके एक सवैये के साथ स्वामी प्रसाद मौर्य पर सीधे आऊँगा। राजनीति का विद्यार्थी हूँ, राजनीति को कुछ न कहूँ तो मुझे लगता है कि अधूरा रह जाएगा। आता हूँ, क्या कहूँगा तुलसी के लिए। पहले जो वाहिद ने कहा वो कहूँगा, फिर इन्होंने जो कहा वो कहूँगा। देखने की कोशिश कीजिएगा। बिल्कुल भैया, देखेंगे, सुनेंगे। देखेंगे, सुनेंगे नहीं, गुनेंगे भी, क्योंकि ये बहुत जरूरी है। वाहिद जैसा कवि मुझे लगता है। देखो, ये भाषा होनी चाहिए। हाँ, ये कि मांग के खाए अउ सीत मा सोई, पावे कला बिखरा गए तुलसी। क्या बात है। कहा कि ये तुलसी, आराम से टिप्पणी कर देना बहुत सरल है। मांग के खाए अउ सीत मा सोई के, काव्य कला बिखरा गए तुलसी। वाह। और राम कृपा से रहीम मिले, फिर मित्र बने मन भा गए तुलसी। वाह। तो रचि के बड़वानल छंद प्रभा, देखो दादा, रचि के बड़वानल छंद प्रभा, इतिहास में नाम लिखा गए तुलसी। वो किताब में नहीं, मन मानस मानस मा भरि के पुरुषोत्तम राम बना गए तुलसी। क्या बात है भाई। न मानस होती, न मानस होती, न पुरुषोत्तम राम बनते, असंभव था वो, वो तुलसी ने बनाया। बहुत बढ़िया। अब हम देखते हैं। क्या बात। इन्होंने देख लीन जाए कि कहा कहीं। स्वागत। कि देख लो इनका कि जैसे चुनाव नेरे आवा, स्वामी प्रसाद मौर्य, जैसे चुनाव नेरे आवा, कुछ लंठ जीभ झोथरे लागे। क्या बात अवधी है। जैसे चुनाव नेरे आवा, कुछ लंठ जीभ झोथरे लागे। शुद्ध अवधी है, ये मेरी भाषा आप सुनत हुई हो, हम दिमाग नहीं लगाई थे लिखे, जौन आपके समझ में आवा वह है। और ये बात है कि ताली में बजावा, क्योंकि जैसे बगल वाले आप बजाई हो तो बगले वाले का लगे कि इनका ज्यादा समझ में आ रहा है। अगर अपने आप को बुद्धिमान समझा जाओ तो ताली बजाओ। इनका कविता बिल्कुल झंडू बाम, तुरंत बिल्कुल लगाओ, लगाओ, बहुत तुरंत। आराम। कि जैसे चुनाव नेरे आवा, कुछ लंठ जीभ झोथरे लागे, मानस के चौपाई पहिया पड़वा के अस चोकरे लागे। क्या बात। मानस के चौपाई पहिया पड़वा के अस चोकरे लागे। तो जौन नीक रहा लोगन बिच्चे, समरसता जौन रही, जौन नीक रहा, जौन उनके काम है, जौन नीक रहा लोगन बिच्चम, सगरियो माहौल बिगाड़ दिहिन। क्या बात। जौन लोग नीक रहा लोगन बिच्चम, सगरियो माहौल बिगाड़ दिहिन। अपना तो पहिले से गड़े रहे, अखिलेशो के यहाँ गाड़ दिहिन। क्या बात है, वाह। अपना तो पहिले से गड़े रहे, अखिलेशो के यहाँ गाड़ दिहिन, वाह। अखिलेश, कविता अच्छी हो तो एक बार और बजाओ तो इतना। देखो आगे, देखो आगे का कह के यहाँ तक पहुँचे कि पहिले ये हराइन बसपा का। जब रहे, जैसे एक सिविल इंजीनियरिंग देखे हो कि कहा अगर आज उन्हें सोशल इंजीनियरिंग भय रही तो बसपा जीती रहे, 206 सीट रहा। वाके बात का की कि पहिले ये हराइन बसपा का, पहिले ये हराइन बसपा का, फिर खाए मलाई प अमल किहिन, तलवा चाटिन बीजेपी के और दौड़ के हाथ में कमल ले। पहिले ये हराइन बसपा का, फिर खाए मलाई प अमल किहिन, तलवा चाटिन बीजेपी के, क्या बात है। दौड़ के हाथ में कमल लिहिन, फिर कुकुर के दर कामी, फिर कुकुर के दर बेकामी, बीजेपी से टिकट कटाइ इनके, हाँ। जनता कस के दुरियाए दे। क्या बात। अब तुलसी गला फटाए इनके। बहुत सही बात। जनता कस के दुरियाए दे, अब तुलसी गला फटाए इनके। हाँ। अब इनके रिक्वेस्ट रहा, काहे से निवेदन की नहीं तो वो कविता की ओर ए भैया, ये लोग क्या हुए, काहे जाते हैं? अगर ये कविता समझ में आवा, बिल्कुल एकदम खाँटी अवधी वैसे अनुपम जी, मैं भी कई दलों में इधर उधर पहले भटका। हाँ। तो मैं बता दूं चार पंक्ति अपने बारे में कि प्रेम पहले बहन जी का भाई हुआ और कांग्रेसी रहा फिर सपाई हुआ और सीबीआई के डर से, सीबीआई के डर से मगर जल्द ही दुम दबा करके फिर भाजपाई हुआ। ये प्रेम वाली जो बात आ गई ना, तो मैं सोचा कि मोहब्बत पर दो लाइन कह के तब वो वाली कविता पाई जो भाई, हम लोग डराए थे कि जाँच आई तो जुड़ता ईडी आई। हाँ, जेले जाए के। मोहब्बत, प्रेम आएगी तो मोहब्बत की। जीव के है जंजाल मोहब्बत। वाह। जीव के है जंजाल मोहब्बत। क्या बात। लागे मगर कमाल मोहब्बत। वाह। जीव के है जंजाल मोहब्बत, लागे मगर कमाल मोहब्बत। कौआ छोड़ो, बाज फंसाओ। कौआ ना है, कौआ छोड़ो, बाज फंसावे, ऐसन है भ्रमजाल मोहब्बत। क्या बात है, वाह। कौआ छोड़ो, बाज फंसावे, ऐसन है भ्रमजाल। वाह अनुपम जी। अब देखा जी कि अवधी हमार भाषा, इनके संग पढ़बे ना तो छोड़ देबे, हियें से बंद होवे ना पढ़ो, बात ही है। देखो, एक बात जान लो, ताली क्या है कि जिसके समझ में आवे, हाँ, ते तो बजाओ, और जेके ना समझ में आवे, ते और जोर बजाओ। जी। हाँ, ताकि बगले वाले जाने कि जानो ज्यादा समझदार है। कि अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी, अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी। अब जौन बीता है आपके जीवन कि अवधी में चलेन बकैया, अवधी म पैया पैया, अवधी म चलेन बकैया। वाह। अवधी म पैया पैया, अवधी म अपने अंगना, खेलेन लिहन बलैया। और एक शब्द जौन खाली अवधी में है, अवधी म मम्म कहि के अम्मा से मांगा पानी। क्या बात। अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी, अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी। वाह। और देखो का का, जब बड़े होइहो तो पहले तो बोले सीखियो, और का का सीखत हो, कुछ शब्द से परिचय कराई थे, अगर अवधी के अलावा कहूँ मिली तो ताली न बजाए। आपका शहर मा मिली पकौड़ा, हियाँ मिली बरिया। पकौड़ा का कही बरिया, मक्का क कही जोंधरिया। पकौड़ा का कही बरिया, मक्का क कही जोंधरिया। आटा क पिसान बोली, चंदा क कही उजरिया। आटा क पिसान बोली, चंदा क कही उजरिया। तो नादान कहन अल्हड़, नादान कहन अल्हड़, काबिल कहन सयानी। अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी, अवधी हमार भाषा। वाह भाई वाह। एक बाजी इतनी पछवा वाले बजाए थे। जैसा नाम है, अनुपम नाम है, तो अनुपम कविता भी है। एक थोड़े मामला ई है ना कि जैसे पाछे वाले नहीं पता होता, कॉन्फिडेंस खराब। अवधी म लिखी गे मानस अवधेश के कहानी, तुलसी के काव्य भाषा कवि जायसी के बानी। कि अवधिन म देश जानिस पद्मावती के कहानी। अवधी हमार भाषा, अवधी हमार बानी। वाह, वाह, अवधी हमार भाषा। अब देखो, ख्वाब देखियो तो अपने भाषण देखियो कि अवधी म लक्ष्य साधा, अवधी म चलेन है रहिया। अवधी म लक्ष्य साधा, अवधी म चलेन है रहिया। सुख दुख के सब कहानी, झेलेन है बड़खा बहिया। सुख दुख के सब कहानी, जहाँ ई है अवधी हमार, वहाँ बाढ़ो है। सुख दुख के सब कहानी, झेलेन है बरखा बहिया। अवधी म हम है देखा सब ख्वाब आसमानी। अवधी हमार भाषा। क्या बात है। अवधी हमार बानी, अवधी हमार भाषा। भैया, अगर लाग हो कि हम वहाँ कहा है जो आप चाहत रहो, तो एक बजी ताली बजाओ। पद्मावती का नाम आपने कहा, एक बार हमारी वाइफ ने कहा कि अगर मैं पद्मावती की जगह होती, हाँ, तो जौहर नहीं करती। देख रहे हैं। तो हम कहा कि तोहरे घर से अगर होती मैं रानी, तो खिलजिया तोहे देख के वैसे कूद पड़त आग में। पत्नियों से बड़ी दिक्कत कवि को होती है। अब मेरी पत्नी एक दिन सुबह सुबह मुझसे पूछ रही थी कि बताओ कि आप कवि हैं? मैंने कहा कि हाँ। कह रहे, आपके पिताजी? मैंने कहा, वो भी बहुत बड़े कवि थे। तो उनके पिताजी? मैंने कहा, वो भी बहुत बड़े कवि थे। तुम इतना लंबा पूछ क्यों रही हो? तो कहती, मैं जानना चाहती हूँ कि जो मेरे ये बेटे में उतरी है, वो बेवकूफ़ी की जड़ कितनी गहरी है। बहुत सही बात। ये बड़ी समस्या, असल में पत्नियों से बड़ी दिक्कत है। वो कब किससे क्या सवाल करने लगी। भाई, पत्नी तो ऐसी होती है, वो कुछ भी पूछ ले, कोई भरोसा नहीं है उसका। ले, बहेलक बात भई रही, वहीं पर एक कविता पढ़े के बाद हम बैठी थे, अगर फिर अवसर मिली तो अइबे, नहीं तो फिर बाकी लोग हैं उनका सुने हुआ। कि खाए बहेला रात दिन गोहूँ और मसूर, खाए बहेला रात दिन, क्योंकि अगर हम सवाल नहीं करेंगे तो मुझे लगता है कि कोई कर नहीं। स्थायी विपक्ष अगर कोई है राजनीति का तो वो कविता है। खाए बहेला रात दिन गोहूँ और मसूर, नेता अफसर सरकारी बने बैठे सूर। क्या बात। नेता अफसर सरकारी बने बैठे सूर, बने बैठे सूर, किसानन के गति बिगड़ी, बने बैठे सूर, किसानन के गति बिगड़ी। साफ खेत खरिहान सफाचट होइ गए डेहरी, साफ खेत खरिहान सफाचट होइ गए डेहरी। तो किहिन चुनावी वादा, देखे रहा ये प्रयागपुर जब आए रहे, किहिन चुनावी वादा मोदी गए भुलाए, योगियो सत्तम मस्त हैं, खेत बहेला खाए। क्या बात है। योगियो सत्तम मस्त हैं, वाह, खेत बहेला खाए। एक बार ताली बजा दीजिए, मैं बैठ जाऊँ। बहुत अच्छा। बहुत बहुत भाई, आभार। रुको एक मिनट। अरे, कोई कवि लोग खड़ा हो, ये माला पहिराए दो, प्रोफेसर साहब अतरा बढ़िया कविता कहा बात नहीं है। हैं? कविता अच्छी लागे तो माला पहिराओ। कविता अच्छी है, ये कवि लोग इरखा हुआ था, ये ना पहिरे। साहब जी, कहूँ काली चाय बनवा दो, काली। कुल मिलाई जब बात आई गए है, देखो रोक लीन है, माला साला आई गए तो दुई लाइन अब। नहीं, नहीं, देखो, हमका जय बाजी माला पहिरई हो, स्वागत है। तय बाजी हम कुछ आगे जारी जरूर करबे। वाह। बसंत आवत है, हाँ। तो अलग अलग तरीके से आवत है, देखे वाली बात है, हर आदमी के अपन अपन निगाह। जैसे ये प्रेमी आदमी अगर ये देखे तो कोनो दृश्य देखी, या हमहू अगर गलती से प्रेमी होई तो कोनो दृश्य देखी। कि जब वह देख लिए यहर तो जानो बसंत है। वह देख लिए यहर, चाहे वह, चाहे वह। या देखो, पुरुष भी पुरुषों को माला पहनावे, यह दिन देखेगा वह। तो जानो कि वह देख लिए यहर, बसंत आ रहा है, वह देख लिए यहर तो जानो बसंत है, सम्मुख जो जाए ठहर तो जानो बसंत है। वाह। वह देख ले यहर प्रेम मा, वह देख ले यहर तो जानो बसंत है, सम्मुख जो जाए ठहर तो जानो बसंत है। और ये फूलन से बगीचन से हमें कौन वास्ता है? फूलन से बगीचन से हमें कौन वास्ता? मिल जाए उनसे नजर तो जानो बसंत। हाँ। मिल जाए उनसे नजर तो जानो बसंत है, लेकिन अस है ना, काहे से प्रकृति मा बहुत परिवर्तन होत है। तो देखा जाए कि देखो बसंत लाही के खेते मा उतरि गा। बसंत वास्तव में अगर कहूँ आवत है तो गाँवन मा आवत है, हुआँ तो धुआँ आवत है, हुआँ तो बम विस्फोट होत है, हुआँ तो प्रदूषण होत है। हियाँ आवत है बसंत कस के कि देखो बसंत लाही के खेते मा उतरि गा। सरसों नहीं, लाही, अवधी भाषा। देखो बसंत लाही के खेते मा उतरि गा, बन चटक घाम फूल मा कलियन मा लेथरि गा। क्या बात! बन चटक घाम फूल मा कलियन मा लेथरि गा। आमे मा बउर बनि के सजा बाग बाग मा। आमे मा बउर बनि के, जैसे बसंत आई बउराए जी हैं, जे जायो ना, ऐसे बगियो की जाओ, देखते जाओ, बउरान है। आमे मा बउर बनि के सजा बाग बाग मा, सुंदर ई छटा देख के अनुपम के जिउ भरि गा। वाह! सुंदर ई छटा देख के अनुपम के जिउ भरि गा। ई छटा जो आप लोग बनायो, ताली बजाए के, हंस खेल के। क्या बात! बहुत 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 धन्यवाद।